अरे हे पियरी काकी, अरे बर्तन बाद में माजू, पहले कटिया टार ला, बिजली चेक करे वाले आए हैं। चच्चा विधायक, 2 मिनट ना लागे, गर्मिया झार देब भाई। एक काम करते हैं, गर्मी झार हमार। गर्मी झारी? हाँ, झार गर्मी हमार। सारे अगर पकड़ पाए गए ना, पिछवाड़ा लाल कइ देब, बताइ देत ही। जो ना आया, आम तोड़त जात है। हाँ। हमका यार तिगुड़ी जाए के रहा। तिगुड़ी? कहो के है तू जौन गाँव के नाम पूछत आ, तिगुड़ी जाए का है? अरे यार, हम बिजली विभाग के जेई ही। बिजली विभाग के जेई? हाँ, असल में गाँव में यार बहुत ज्यादा फर्जी कनेक्शन चलत ना, वही जांच करे जात ही। तो बहुत बड़ा लफड़ा होई जे, इनका भरमाए कौनो दूसरी के भेजी। का बा, पता ना है का? ना पता है साहेब, अब देखा अरी बगल गाँव, अगर हमका ना पता रहे तो केका पता रहे। एक काम करा, ए, ऐसे उतार ला, ऐसे चला जा। एक ही ना का रस्तवा? नहीं, रस्तवा यूं कि यहाँ असल में कि थोड़ा दूर पड़ गई, कि नजदीक पड़ गई आपका। चला ठीक है। हाँ, जा। ये काम करी, इनके पहुँचे के पहले हम भन्न से पहुँच के पूरे गाँव खबर मचाए दी। ये हम सारन बिजली चेक करे वाले आए। अरे हे लोटन काका, अरे हो तो बाद में दुरदुराया यार, पहले कटिया टार ला, बिजली चेक करे वाले आए हैं राजू। अरे हे पियरी काकी, अरे बर्तन बाद में माजू, पहले कटिया टार ला, बिजली चेक करे वाले आए हैं। अबे ए बहिरा। का बा? अबे सारे कटिया टार ले, बिजली वाले आए हैं। चला ठीक है। ठीक है। चला कम से कम भगवान ये गर्मी में बारिश के मौसम बनावत है, हम आपे खटिया टार लेत ही। चली जल्दी कटिया हटा ली भैया। कहो हे फका। का बा? अरे यार, कहाँ तू ही लग्गी लेहे जाता है? अपने गाँव में चिल्ला चिल्ला कहा था, जेई साहब आवत, आपन आपन कटिया हटा लिया। अरे यार, तू काहे डराता है जेई साहब के यार? हमरे रहते हुए तू काहे डराता है, हैं? चाचा विधायक हैं, 2 मिनट ना लागे, गर्मिया झार दे, समझता है कि नहीं? तो का करी, ना हटाई? जिन हटावा यार, तू वह डरपोक्कन वाली बात करे यहाँ। अरे, ई तो गाँव गाँव चिल्लाए दी नहीं, जे बहुत गरीब हाँ, पकड़ पुकड़ जइहें, पैसा दे लाए नाय बाटेन, उनके लिए दिक्कत है। अब भाई, सभे से हमारे सोर्स तो है ना कि सबके काम हम करवाए देब। सही कहा था। वह चीज ना, अब वैसे हटा लिहे, बच जइहें, ठीक है। नहीं यह होए कि पूरा गौना कटिया चलावत है। हाँ, वैसो गर्मी में साला लाइट बराबर आवत ना है। हाँ, और हम कहा था ये का तू लेके जाता भाई, कटिया हटा देबे, ओकरे बाद पंखा संखा चला बंद होइए है। अबहीं लाइट अबे मिली बा 1 घंटा बिना, अबहीं काट लेइहैं लुप से। जा बैठ के हवा ले राजू, ये का फालतू ले तू जाता है लग्गी सग्गी। ठीक है, हम ना जा, फिर कहा था। हाँ, जा, तोहरे लगे हम जातउ रहे बतवाओ, लेकिन हम कहे बता दी कि तू आपे चलाया, और सबसे बता दी नहीं कि हटाई ले। चला ठीक है, जब कौनो दिक्कत हो तोका फिर बताओ। हाँ, कौनो दिक्कत हो बता, 2 मिनट ना लागे, गर्मिया झार देब यार। ठीक है, ठीक है। हाँ। तोहरिन खान दोस्तों चाही। कहो हे। हाँ। हटाया कि नाहीं? हाँ, हाँ, एकदम हटा के धई दी, नहीं परेशान ना हुआ। चला ठीक है। चाहे आन्ही आवे, चाहे तूफान, चाहे भगवान बरसबो करे, कौनो दिक्कत आहे नाहीं हमका। ए, रुक। का दे? हाँ। त भाई जो रास्ता मिले रहे तही नहीं ना? नाहीं, हम ना वही। अबे चेहरा में तहे पहचान थे, तू ही रहे ना? हाँ साहेब, हम ही रहे। तो झूठ काहे बोलता है? कहाँ झूठ बोलता है साहेब? अच्छा, ये बता। का? कबे जब रास्ता सीधा रहत, हमका 5 किलोमीटर काहे घुमाए थे? हैं? वो असल में साहेब जानत ना है, जो सीधा रस्तवा रहन ना, हैं? ओपर दू ठी कटही कुकुर रहत ही, बैरवासु आदमी देखा थे चीर फाड़ डालत ही। झूठ तो ना बोलता? अरे नहीं साहेब, झूठ बोले हमका कुछ मिले, पहले ही बतावा। चल ठीक है, गादी प्रेम वर्मा के घर कौन है? प्रेम वर्मा? हाँ। अच्छा, हाँ साहेब। अच्छा, वो किहाँ जाए क्या का? हाँ। अरे साहेब, बहुत होनहार लड़का है, जान ला कबो ई फर्जीवाड़ा काम करबे ना करत हो। अरे चला देखावा, हमका चेक कर लेब से ना, तोरे बताए हम थोड़ी मान जाब। हाँ, चेक कर ले चल के, बाकी सब काम ओके ओके रहत है। चला। चल आवा, बता देते हैं। ई साला जब से बताई गवा ना आनिए आए ना पनिए, अगर आनिए आए तो जाए बगिया में बढ़िया पक्का आवा खाई। साहेब, आवा, आवा। कबे सब ओके है ना? हाँ, सब मोख दी नहीं, परेशान ना हो। साले, मोखई बात हम ना करते हैं ससुर को ना। ये बताता कनेक्शन कहाँ से आए बा? इनका बतावा यार, हमारा इंडक्शन दुकानी से आए बा। बे साले, इंडक्शन के बात ना करता है, कनेक्शन के बात करता है, बहिरंठा। अरे यार, हमारा कनेक्शन खंभा से आए बा। हाँ साहब, खंभा से आए बा। ओहो, फर्जी कटिया चलावत आय। कबे साले नइके तोहका कह रहे कटिया टार लो, टार ना पाऊ। साले एकदम पगले आ का, जैसे बता गया वैसे खटिया टार के धरे। अब भगवान ना बरसे तो हमार कौन गलती है? साले कटिया टारे के, कटिया टारे कह रहे, कटिया। ओका काहे मारता है? एके मतलब गांव का घूम के ये तू करता है, आय? अरे नाही साहेब, असल में ई बहुत गरीब लड़का बाटे, अब का बताई हम। चुप! का बताउबे तै, आय? ई बेर हमका रास्ता घुमा दिए रहे, का तै? ना है साहेब, ऐसी बात ना रही। देखा, बहुत ज्यादा मतलब हवा हवा में बात ना करे। चाचा विधायक आ, 2 मिनट ना लागे, गर्मी झाड़ दे। बोला चाचा के। बोला। अब ही ना हो पाई बात, जानता है कि ना चाचा, ऐसे बैठा थोड़ी रहते ना, आलतू फालतू थोड़ी यहाँ। साले नहीं के सब तू लोप कइ दो, लाई ले भरा, 50,000 के फाइन कटे अब तोहरे लगे। कहे रहे कटिया टार ले हा। तो ए, जेई हम है तू है, जोन 50,000 फाइन पहले पेल देता है। अरे साहब, तू कमीशन ले ले। कमीशन ले लेबे, यहाँ से निकल ले अब। ले, भुगतान करा साले, जौन जौन पूछत है, अब बतावल ले। अब कहो फर्जी कटिया तू चलावत है। का दर्जी? दर्जी ना साले, फर्जी कटिया चलावत है। हाँ, चलावत वलावत नाहीं ना हम कुछ। प्रेम वर्मा। 40,000 तोका भरे के पड़े। का साहेब? 40,000 भरे के पड़े जुर्माना है, और का बाटे? जौन फर्जी कटिया चलावत है। साहेब, गरीब मनई यही, इतना भर ना पाऊ। न भरबे मुकदमा होए, हमका का, जिन भरे, जब जाबे थाने में तो पता लागे। का नाम का है? चटकीला। चटकीला। तू के है आए बाटे? हम जेई यही। केथा बिना आए बाटे? अरे तो बिजली के बिल ना जमा है, केथा बरे आए ही। अच्छा, लाइटिया कितना रहत है? हम कहा जितना रहत हमका उतने बिल चाहिए, समझू? मीटर लगा है, जितना चलाओ तो उतना आए। एको चलत ना, जुगुर जुगुर लाइट देत है, पंखा कूलर कुल चलत है, गर्मी में कितना परेशान है हम। अरे गर्मी से परेशानी है तो का हम का करी, हम बारिश कराऊ? हमका भी अपने बिल से मतलब है। तू चुप मार के निकल जा बस, यहाँ जैसे ना आए बाटे वैसे चला जा। निकल लेबो, 19,500 रुपये दे दे बस। कटी चमन्नियो ना देबे, एको बिल ना जमा करब, पंखा कूलर एको चलत नहीं हमार। अरे हम पंखा कूलर ठेका ली नहीं क्या? हैं? तू इस तरह ना बनबे, रुक जा, तोका हम बताई थे भाई। का ना मान, पहले बिल जमा करा। तू जात बाटे कि ना यार? यहाँ आवे जब बिजली के बिल ले, लाइट पंखा तो जलत नहीं। भगत? हाँ, भगत है। ये बताओ, टुल्लू चलावत है? हाँ, चलाइत तो। और कूलर? कूलर चलाइत है। फर्राटा पंखा? चलाइत है। ये बतावा, कनेक्शन है? नाही। तब काहे चलावत है यार तू? अरे यार, चलाउब तो का करबे? का करब ना, हम जेई यही समझे ना, काहे चलावत है यार तू? अरे यार, चलाउब, का करबे, तू जेई है तो? अरे तोरे ऊपर मुकदमा ठोंक देब, और का करब, बताई देत ही। ए जेई, कम बोला, ठीक है ना? हमरे दोस्त के चच्चा विधायक का, 2 मिनट न लागे, बता, गर्मी झाड़ देइहैं। बुलाओ, एक काम कर, बुलाओ उनका। रुका, बुलावत है। देखित के इनके चाचा विधायक हैं। हेलो, हाँ दोस्त, अरे जल्दी चलावा, आइ गया जेई साहब। हाँ, ठीक है, आओ जल्दी, तुरंत आवा। कोई बताओ, कनेक्शन ना आने बे, तू जेई रो बात आवा है। अरे तो यार, कनेक्शन है ना तो का भा? ए दे, फर्जी चलाउबे? हाँ, चलाओ फर्जी। टंग के चला जाबे। तोरे बस का कुछ ना है। का हो जेई? हाँ। का करे इनके दुआरवा चला आया? अरे चेक करे हैं सब कनेक्शन और का? हाँ, तो पूरे गांव में चेक कर ले, लेकिन इनके दुआरे ना चेक करा, जानता है कि ना? चच्चा विधायक आ, 2 मिनट ना लागे, गर्मिया झार देबा भाई। एक काम करते हैं, गर्मी झार हमार। गर्मी झारी? हाँ, झार गर्मी हमार। No, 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 no. JE साहब, गर्मिया झरी? अबे ना। ए, रुका तो आई सारे। कहो, ई का करता है तू? अरे जेई साहब तो गर्मी झारत ही बे। ए यार, हम तो कहीं ले जाता हूँ, मरबे और बे तो धुलाई करबे। पगला यहाँ साले ने के जेई साहब के मारब। तो का बेना हो के गर्मी शांत करबे? अरे हाँ, और कैसे? ना तो चला धुलाई कई दीन जाए। कौनो गाड़ी ही का हम धुलाई करबे हमार? अरे नहीं, मतलब ठोकाई मारपीट। अब पहले नंबर जानता है? हाँ। तोहरे ऊपर तो 420 के मुकदमा ठेला, और तोहरे ऊपर मुकदमा थोबे के। हमारे ऊपर कथा के 420 के मुकदमा? और का यार, गांव गांव तू पहले चिल्ला दीन, पापा कट के हटा ले जाए। अच्छा, मतलब हल्के में लेता है, चच्चा विधायक आ, 2 मिनट ना लागे, गर्मिया झार देब भाई। तोहरे बस वह मुहना है, समझे? एक काम कर, भगा तो मोबाइल निकाल, बताई। लाओ। अबे जेई का पावर होत, हमका लगा तो वो पता ही ना बा। देखा जेई के पावर, अब भाई ऐसे पावर हाउस के अंदर ठंडवाए थे, टन से ठंडा है, मिनट ना लागे। इनके ट्रांसफर ना जंगले में करवाया। जंगले में? हाँ। अरे जंगले में का, कोनो मुर्दा घाट में करवाई दे यार। हाँ, तब ठीक रहे। अरे चाचा विधायक कहाँ बे? लगाओ चाचा के लिए फोन। लगा फोन, देखी यार, तो है चाचा। हेलो, हाँ चाचा। हाँ, बोलो। अरे कहत ही चाचा, ई घर जेई साहब आई गया है, जो ना कहत है 420 मुकदमा लदे। अरे यार, हमरे खिया खुदे कट गया, पकड़ा ना, 50,000 फाइन मारे, ही रखा फोन यार। का बा? अरे वो हमरे चाचा जौन विधायक हैं, उनके कटिया पकड़ी गई है। तो बतावा, अब तू हियाँ आए हमार गर्मी दूर करे। साहब देखा, हम तो का एक जौन 50-60 हजार फाइन काटत, ठंडा ही है। 40-50 हजार इनका ना कटे जुर्माना, तोहार कटे। काहे का साहब? और का, गांव भर में तू ही ना 420, हमका पता है। देखा, 420 नाहीं न्या, हम 36 है, 36। बाबू हमरे कहा थे सारे तोहार 36 के आंकड़ा रहा सबसे। काटे साहब, हैं? हम कटिबे नहीं कहे लगाए रहे जानतो। हमारे दिन कुछ चालान काटे, नहीं काटे। अरे हाँ, हमारे काहे बताया, अब चाचा विधायक रहन, उनका कटिया पकड़ाई के तब का करी, छोड़वाए दे तब है। हाँ, तो जात रहे उतारे, का करे कि हम चाचा विधायक हैं, हम देख लेब सब। अच्छा, देखत रहे यार, अब तोरे मौके पहुँचे, अब काम ना भत का करी, बताओ। चाचा विधायक कहाँ? तू चाचा के भरोसे कूदत हवे? चाचा के भरोसे हियाँ है, जे तू गर्मी झारे। अरे, अरे साहब, गलती होइ गई, हम ना जानत रहे, अब का बताई। तू सब लाते के देवता है, बातें से कभो ना समझबे। कबे? हाँ। अब साले नहीं के तू पार्टी बदल ले आए, हैं? अरे हम कहे जेई साहब गरमत हो तब तक हाँक दी ना। हम तो नाम का होता है? हमारे? हाँ। का हमारे नाम लेके नाम बताओगे ना, नाम का है? मटरू। पावर गड़बड़ाई जाता है। चाचा विधायक कहाँ तबो साहब? अरे चाचा विधायक कहाँ साहब? 50,000। अरे बस करते साहब, 50,000 में तो बिकाई गया। अब हमार मेहररुआ मारे लातन घूंचा हमका मनई बनाई। अब एका भरबे जाही जहाँ नहीं मुकदमा हो, पूरे गांव के ऊपर होए साहब, पूरे गांव पागल है। बिजली पागल ना है साहब, यह पागल बा, यह सबको भौकाल मार मार के जानता है। उकरत है। अगर जाए के अपने मेहरारू से बता देब ना, तो बहुत खतरनाक मेहरारू है, बच के जाए ना पउबे भाई गाँव से बाहर। तो तोरे मेहरारू नाम का बा? चटकीला। बोला देत ही, 2 मिनट रुक जा बस। अरे बोला जिंदा काम, खुदे जात ही। का बा साहब, मुठभेड़ भरी का? ना है, कुछ ना है। का बा? अरे रुका, 2 मिनट लागे, पानी उनी लेके बोला देत ही। अरे यार, रुक जा तो। साहब रुका। कहाँ गए रे साहेब? हाँ। अरे जाए दे साहब, भाग गए खुदे, फटी पड़ी है। हाँ भाई, वो धोख बढ़ाए देत इनका। 50,000 फाइन काटा यहाँ हमारे। तो साले नहीं के तो हम कही तो जो ना काम ढंग से करा करा। काम ढंग से करते रहे, हम सोचे तू ये मरबे पिटबे तो आगे पे ना होगा था ऐसे। अरे तो यार जेई साहब का हम कैसे मारब यार? अब यार चाचा विधायक रहे ना यार, उनके कटिए पकड़ा नहीं है, तब का करी यार बतावा। चलो ठीक है, ओकर टार ले, नहीं मुकदमा हो सकत है। चलते बटोर रख दे, का करब? हाँ ठीक है। एक जने बाटे, उनके घरे दुआरे पता ना रहे, पता नहीं कहाँ निकल जइहैं। तोका देखात ना बा का? का भा? तो डैम। अरे जब हमका का पता है, यहाँ घरे का जरूरत है, अभी ताला मार कहाँ निकलती है? तू इनके हेरे जात रहे हम। अरे हेरे का जात रहू, मूड ऐसे खराब है साला नहीं के। केतक ता मूड खराब बा? कुछ ना, 50,000 जुर्माना ठोंक उठा। अरे जेई आए रहे ना, वो भगतवा के जौन आटे हुआ, कटीवा ना टारे दिन रहे, वही गाँव गाँव टार टार बताए रहे सबको, हम साला फाँस दे जाइए। हाँ, तो अपनो खिया आ रहे हैं जेई साहब। आ रहे ने? हाँ, अब तब? सोमवार के बिल जमा कर दे जितना हो। हाँ। बता दो, 20,000 बिल बाटे। 20,000? हाँ, जैसे तोका पता ना बा कुछ। और हर महीना पैसा ले जात रहे, बिजली के बिल जमा करे बिना का हो जात रहा है? कतौ ना, दूसरे के जमा कर देत रहे, वो जौन भौजी हैं। भौजी के बिल जमा करे बिना तोका देत रहे हम, आय? अरे तो गरीब यहाँ उनके केउ रहन ना, हमका हमहिन बिल जमा करे जाए, कूलर उलर खिला खरीद के दिन हमके तनी जौन आटे हवा लिहो। हियाँ गर्मी में हम परेशान होत ही। अरे तो डंडा से गर्मी ना भागे। हियाँ आवा।